का बताई बहिनी, सबके घरे आज दिया जले, दिवाली मनाई जाए, सबके गेदहरे छुरछुरिया देलइहैं, पड़ाका फोरिहैं। मुला हम अपने लड़िकन का कहाँ से पड़ाका छुरछुरिया लाई के दियब? आज हमरे झिनकू का बप्पा होते तो हमें ई दिन ना देखे के पड़त। मम्मी, ए मम्मी, हमहू पड़ाका फोरब। कल्लू अल्लू ढेर के पड़ाका ला है मम्मी, हम मांगत रहे ना, हमका मार के भगाए दिहिन। ओही रे हमार लाल, तू का करे कल्लू किहाँ गया भैया? उनके सब जने वैसे अपने सबका देख के जरथिन, काहे तू गा रहा कल्लू से पड़ाका मांगे? मम्मी रे, ए मम्मी। का बा हमार बिट्टी? मम्मी, हमहू छुरछुरिया छोड़ाउब। बा फुलकलिया, ज्ञानमतिया, संजुआ, गुमती, डुगुरी, सब जनी छुरछुरिया छोड़ावत हइन अम्मा। हमहू मांगत रहन मम्मी, गुमती से कहन एक ठो दइ दे, लेकिन दीस नाय, मार के भगाए दीस हमका। अरे हमार रनिया। हमहू छुरछुरिया छोड़ाउब मम्मी, हाँ। मम्मी, हमहू पड़ाका लियब, हमरो ताई पड़ाका लावा। हो, ना रोवा बच्चा, ना रोवा। ए बेटी, भैया, ए भैया, तोहरे दोनों जने रोवा ना। ए दोनों जने ताई हम जरूर छुरछुरिया पड़ाका लइके आउब, चाहे जहाँ से लइके आई। मम्मी, काली मिठाई खाब। अच्छा रोवा ना हमार लाल, हम तोहरी ताई छुरछुरिया, पड़ाका, मिठाई कुली लइके आउब। अच्छा बहिनी, जा वही सिकहरे पर नून रोटी धरे है, दोनों जने खाई लिया और खियला। अब हम कौनो न कौनो इंतजाम कइके तोहरे दोनों जने ताई छुरछुरिया पड़ाका लाउब। भैया चल, चल नून रोटी खाई लिया जाए, अम्मा मम्मी पड़ाका लाए। हाँ दीदी, चला नून रोटी खाई लिया जाए, अब मम्मी मिठाई लाए। का बताई बहिनी, हमरे झिनकू के बप्पा होते तब आज हमका ई दिन ना देखे के पड़त। मेहनत मजूरी कइके कैसे कैसे अपने लड़कन बच्चन का जियावत हई बहिनी। जब भाई कौनो त्योहार आवत है बहिनी, तब भाई हमार लड़के ऐसे ललसाई ललसाई रहि जात है। साल भर होइगा बहिनी, अपने लड़कन की ताई एक बित्ता नवा कपड़ा नाय खरीदी पाए हई। मोला बहिनी, अब की हमें चाहे जितनी मेहनत करे के पड़े, हम मेहनत करब, अपने लड़कन की ताई नवा कपड़ा, मिठाई, गोला, पड़ाका कुल खरीदब। चलत हई बहिनी, ले आउब माटी केहू खेते मा से मांग के, और दिया बाती बनाई के और बेचब। कुछ ना कुछ इंतजाम तो होइन जाए बहिनी। का करी बहिनी, हमार बुढ़ऊ हमका खेतवा नाई दिहे यहाँ। जब से हमरे वहीं चला गए, तब से हमार बुढ़वा हमका घर से निखार दिहिस। हमार देवरवा देवरनिया केहू नाई पूछत बहिनी। चलत हई इहे दिया उआ बनाए के बेचब, कुछ ना कुछ व्यवस्था तो होइन जाए। अरे लइ लिया हो बहिनी, दीदी, ए काकी, चाची, आवा हो, लइ लिया पक्का पक्का दिया। अरे ए भैया, ए बाबा, ए अइया, कहाँ हई हो? निकरा बहरवा। आवा लइ लिया अम्मा, नीक नीक दिया लाए हई, घर के बनावा दिया, आवा लइ लिया हो बहिनी। लागत बा बहिनी केहू ले ना का। अरे ए बूढ़ा बाबा, ए बाबा, लइ लिया दिया। आवा निकरा बहरवा केहू। चली बहिनी केहू दूसरे के दुआरी देखी, सब ना खरीदिहैं। अरे कहाँ हई हो बहिनी? ए चाची, ए काकी, अरे ए अम्मा, बाबा, ए बाबा, लइ लिया बढ़िया घर के बनावा दिया। अरे बहिनी निकरा हो बहरवा, आवा लइ लिया बढ़िया बढ़िया दिया। बाजारी ना जाए के परे खरीदे बहिनी, आवा लइ लिया दुआरिया पे। अरे ए चाची, कहाँ हई हो? जरे जाए बहिनी, लागत बा केहू हमार दियवै ना खरीदे। अब कैसे हम अपने लड़कन की ताई मिठाई खरीदब, छुरछुरिया खरीदब, पड़ाका कैसे खरीदब? हे भगवान, केतनी हमार परीक्षा लिया बा। एतनी मेहनत से गएन दूसरे खेते मा से माटी लइके आयन, पानी डाई डाई वका सानेन, राती भर, राती भर बैठ के दिया बनायन, गएन जंगले मा से लकड़ी लइके आयन, एका कुली पकायन। और एतना मेहनत करे के बाद लाई है बेचे त केहू खरीदत ही नाहीं ना। हे भगवान, का होई? तनी देखी बहिनी, गाँव में की जान केहू खरीदबै करे। अरे हाँ, ई तो केहू बड़ मनई घर जनात बा। लावा बहिनी गोहराई, हियाँ त जरूरे बिकी जाए कुछ न कुछ हमार दियावा। हे भगवान, हे धनतेरस माई, कृपा कई दिया बिकाए जाए हमार दियावा। हमार लड़िकई लखत होइहैं कि हमार मम्मी गई हैं दिया बेचे, अब हमरे सबकी ताई मिठाई लइके अइहैं, कपड़ा लइके अइहैं, छुरछुरिया लइके अइहैं, पड़ाका लइके अइहैं। हे लक्ष्मी माई, हे कुबियर बाबा, लक्ष्मी माई, हे कुबेर बाबा, हे धनतेरस माई, कृपा कइ दिया, हमार बिकाई जाए हिया। आवा हो बहिनी, लइ लिया पक्का पक्का दिया। अरे भइया, केउ हया घर में हो? ए बहिनी, निकरा केउ बहरवा। दिया वाली हुए का? अरे दियावा तो खरीदइन क बा, लावा बलाइ के खरीद ली। अरे ए दिया वाली, हियाँ आवा, हियाँ आवा, दइ दिया हमका दियावा। अरे बहिनी, लागत बा भगवान हमार सुनि लिहिन। जाई बहिनी, यही की जान बिकाई जाए ढेर दिया हमार। बतावा भइया, केतना दी दियावा? कैसे दियत अहा? लइ लिया भइया, ज्यादा महंग नाई ना, 10 रुपया दर्जन बाय। का कहियो, 10 रुपया दर्जन? अरे का वा भइया, 10 रुपया दर्जन देती हैं। ए, इहै दियावा राजू, कहत अहै 10 रुपया दर्जन बा। अरे भइया, महंग नाई दियत हई हम जाने। अब्बे बाजार में लावे जाबा भइया तो 12 रुपया से नीचे न मिले तुहे, 2 रुपया हम सस्ता ही दियत हई। चली हई हमका बतावे, अबही बजरिया में गा रहेन है, 5 रुपया दर्जन चिल्लाइ चिल्लाइ बेचत रहे सब। अरे नाही भइया, इतनी महंगाई बाटे, 5 रुपया दर्जन के दिया बेचे? दिए क होए तो 3 रुपया दर्जन दइ दिया, और वैसे ज्यादा हम ना दइ पाउब। नाही भइया, हमार घाटा होइ जाए, बहुत मेहनत से बनाए हई भइया, हमरे घरे केउ कमवइया नाई न। अरे माटे का दिया मार इतना भाव लगाए है। अच्छा चला दिया, 50 पैसा और बढ़ाइ दिहन, 3 रुपया दर्जन। हाँ दिया 3 रुपया दर्जन, अब ओसे ज्यादा ना मांगियो। अरे भइया, हमार घाटा होइ जाए, कैसे तुमका 3 रुपया दर्जन दइ दी? चला ठीक बा, लास्ट 4 रुपया दर्जन, वैसे 4 रुपया से ज्यादा 1 पैसा न दियब। अरे मोरी बहिनी, हम तो कहन इतना बढ़िया घर दुआर बना बा, यही घरे के मनइवा तो बड़ा नीक होइहैं। बोला बहिनी, इनके सब जने तो हमरे ले ज्यादा भिखारी जनाता है। देखत अहा बहिनी, कहूँ बाजारी में 5 रुपया दर्जन दिया बिकात बा? 12 रुपया, 15 रुपया के खाले केउ ना बेचत बा। तो कहाँ हम बिकै के मारा 10 रुपया लगाए देहे है। मारा बहिनी, घर भले बड़वार हुए इनके सबके, मुला जीव बहुत छोट बा है। बोला का कहती है, देबू कि ना देबू 4 रुपया दर्जन? नाही भइया, हम 4 रुपया दर्जन ना दे पाउब, बहुत मेहनत किहे हई, दूसरे के खेते मा से माटी लइके आए हई मांगि के। खेतो बारी नाई न भइया, नाई हम एका करी थी। सीधे सीधे दइ दिया 4 रुपया दर्जन, ना उठाइ के कुल टोकरिया सहित धइ लिया कुल दिया तोहार, हाँ। ए भइया, ई का कहत हा जबरदस्ती? अरे ई बहुत खैतड़ मनई बा, एका भाई जनतू ना, बहुत जिद्दी बा, जवन कहत है वका कइके रहत है। अरे नाही भइया, ऐसा ना करत जा, हम बहुत गरीब मनई है, हमार कुल दियवा धइ लेबा तोहरे सब, तो हमरे घर दू ठो नान नान लड़िका है, वनहन भूखन मरि जइहैं। हमार बच्चे लखत होइहैं, हमार मम्मी 2 पैसा लइके आवत होइहैं, पड़ाका छुरछुरिया मिठाई हमें सबकी ताई लावत होइहैं। इहे हमार रोजी रोजगार आ भइया। चली हऊ बात कही करे, दियत अहा कि ना दियत अहा 4 रुपया दर्जन? ना अब फुरा छोड़ के धइ लियब। अरे नाही भइया, हम बहुत मेहनत से बनाए हैं, इतना सस्ते दाम में ना बेच पाउब। इतने में बेच दियब तो हम अपने लड़कन की ताई कुछ खरीदी ना पाउब। कह दिया भइया, तोहरे सब खरीदी ना पाउबा, जात है हम अंते बेच लियब। ऐसे कैसे तू लइके चली जाबू दियावा? पकड़ा भइया, पकड़ा, छोड़ लिया। अरे नाही भइया, ऐसा ना करा, नाही हमार लड़के भूखन मरि जइहैं। भूखन ना, पियासन मरि जइहैं, मर जइहैं तो हम काव करी? अरे नाही भइया, नाही, नाही, अरे नाही। छोड़ लिया भइया, छोड़ लिया, छोड़ लिया, उतार के लइ चला घर में धइ लिया। अरे नाही भइया, अरे नाही, हमार दियवा ना लिया, अरे मोरे भइया रे, ए बाहर लगा हो, अरे भइया के बचावा हो, अरे हमार दियवा छोड़ लिया था, अरे राम हो, अरे भइया रे, अरे नाही भइया, ऐसा ना करा, नाही हमार बच्चा का खइहैं। 12 रुपया दर्जन बेची है, 10 रुपया दर्जन, बेचा 10 रुपया दर्जन। लइ चला भइया, लइ चला, धइ लिया कुल घरा में। अरे मोरी मैया हो, हे भगवान, ई कवन दिन देखावत हया हमका? जवन हमार लाई पूंजी रही, वो उठाए लइ गए दहिजरा का पूते। अरे मोरी मैया रे, अब हम अपने लड़िकन की ताई कैसे गोला पड़ाका लेबै? अरे रमवा हो, जा भगवान, केतनी परीक्षा हमार तू लेबा? जा तुमका भगवती माई लूट के लइके जाए। जैसे हमार दिया लूट लिहा, वैसे भगवती माई तुहका लूट लिहे। हाँ? हे भगवान, कहाँ बैठा हया? अरे कुछ तो दया करा हमरे ऊपरा। हे भगवान, कुछ तो दया करा। हमार लड़के लखत होइहैं, इहे कहत होइहैं, हमार माई आवत होए, मिठाई लावत होए, छुरछुरिया लावत होए, पड़ाका लावत होए। अब हम कवन जवाब दियब अपने लड़कन का भगवान? अरे भगवान, कुछ तो हमार मदद करा। का बताई बहिनी, अब हम अपने लड़कन का कवन जवाब दियब? चली देखी केउ खिया से 100-50 मांग ली बहिनी, मेहनत मजूरी कई के पटाई दियब। लड़कवन की ताई छुरछुरिया पड़ाका मिठाई तो जरूर लिए के परे। धनी राम का माई, ए धनी राम का माई। के आ हो बहिनी? अरे अम्मा, हम ही होई। का वा हो, केथुक ताई बलावत अहा? अरे अम्मा, काव कही, हम बहुत मुसीबत में हई आज। खरीद दी। तब अम्मा हमका 50 रुपया दइ देतू, अपने लड़िकवन की ताई मिठाई लइ लीती, छुरछुरिया पड़ाका खरीद लीती। जब देखा तब मुँह उठाए चली आवत हियो। अरे भीख माँगे वाला धइना बनाइ लिहे हयू, एसे बढ़िया एक ठो कटोरा लइ लेतू और जाके कहूँ मंदिर बैठ जातू तब मिलि जात है। अरे अम्मा, हमार दिन खराब बा, चाहे जवन कहा, मुला हमका 50 रुपया दइ दिया। ना आज धनतेरस के दिन हमार लड़िका उपासइ रहि जइहैं। अबहीं एक दिन 10 रुपया लइके गई रही हूँ और लौटायू ना, तो फिर चली आओ मुँह उठाए माँगे। जा, जा, भागा, भागा, हमरे घरे पैसा नाहीं ना, जा। ए अम्मा, ऐसा ना कहा, इतना बढ़िया घर दुआर बनवाए है, तोहार लड़का सरकारी नौकरी करता है, 50 रुपया दइ दिया अम्मा। ए अम्मा, फ्री में नाहीं माँगत हई, कहबू तो हम तोहरे खेतवा मा के धान वान कटाई लियब, पिटाई लियब, मुला मोरे अम्मा दइ दिया। तोहरे गोड़े गिरी अम्मा, दइ दिया 50 रुपया। हटा, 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 छोड़ा, छोड़ा, हमार गोड़ छोड़ा, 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 बाबा। अरे, ऐसा से मेहरारू को बहुत हम नखड़ा देखे है। जा, भागा, भागा, भागा। अरे नाही अम्मा, ऐसा ना कहा, बहुत आशा लइके आए है तोहरे लगे। आशा ना बिपाशा, ऐसे न होतू तो अपने भतार का खाई ना लेतू। अरे अम्मा, ई का कहती है? कुलुच्छनी हुआ तू, कुलच्छनी। ए, तै कुलच्छनी हो, कुलच्छनी, तै अपने मर्दे के जब खाए गए। भाग, भाग, हमरे दुआरी से भाग, हम ना दियब तैका पैसा वैसा। अरे मोरे अम्मा, ना ऐसा कहा, दइ दिया 50 रुपया। कहत हई, छोड़ दिहो हमार गोड़, छोड़ दिहो। हे भगवान, ई कवन दिन हमका देखे के परत बा? अरे कहाँ हया भगवान? आवा कि तब हमका उठाई लिया, अब कि तब हमार परेशानी दूर करा। अब तो यही दुनिया में जिए के ना इच्छा बाय। तोहरे दुनिया में इतनी अंधेर भगवान, इतना मेहनत से हम माटी में माँग के लायन दूसरे खेते मह से, ओकई दिया बनायन, आगी में पकायन, लइके गयन बेचे, त दहिजरा के पूते हमार दिए छुआरी लिहिन। भगवान, अब तब आपन अखिया खोला, जाई घरे हमार लड़िकई लखत होइहैं। अरे, 2000 रुपया केहू देखात नाई ना कि वही के गिर गवा हुए। केहू अरिया नाई केहू देखात बाय। लागत बा बहिनी भगवान हमार सुन लिहिन। ए भगवान, हम जान गएन अबहीं हया। कहत हई बहिनी अपने लड़कन की ताई कपड़ा खरीदब, मिठाई खरीदब, अहो, राशन वासन खरीद लियब, छुरछुरिया पड़ाका कुल खरीद के लइके जाब अपने लड़कन की ताई। बहुत बहुत धन्यवाद भगवान जी, बहुत बहुत शुक्रिया। यही से कहा जात है बहिनी, दियरी बा अंधियरी नाई ना। जाए वही दहिजरे पूते, हमार दिया बाती छुअरी लिहिन तो का भवा, भगवान हमका दइ दीन हमरे बच्चन का खवावे पियावे भर का। चलत हई बहिनी, अब अपने बच्चन की ताई खरीदब, लइके जाब घरे। वही दहिजरा के पूते हमार दिया लइके केतना दिन ले दिया जलइहैं। जा भइया, पूरा रास्ता हियरी डाइन, मुला कहूँ हमार रुपया मिली नाई। 2000 रुपया हमार पानी में चली गए। अरे सारे, वही मेहररुआ के बददुआ लाग गए तुहका। ओकर बेचारी के दिया छुअरी लिहा, तो पैसा नाई दिहा, रुआवत चली गई बेचारी, तब ओकर बददुआ ना लागे। सही कहा भइया, सही कहा, भगवान खिया दियरी बा, लेकिन अंधियरी नाई ना। हमार आँख खुलि गए। अरे भइया, अगर हम इहे जानत होइत, 2000 रुपया वही मेहररुआ के दइ दिहे होइत। बेचारी बहुत परेशानी रही। अच्छा चला, जवन हुए के रहा तवन होइगा, अब चला घरे। चला।